ए, सुनत हो, जात हई मछरी मारे, देखा कुछ मिल जाए, सँझवा क व्यवस्था हो जाए, और एक डेढ़ घंटा में आ जाए जानू, और खनवा बनाए रहो, और टाइम मिले तो भूसवो उठाई दो, सुनता ही नहीं है। चला यार कमलेश, चली जा ना। चला आओ, चली भाई, चला। चली, चला, देर होत। हाँ, चला। चला, बढ़ा चला यार, देर होत। ए यार कमलेश। का हो? हमार मन नाहीं कहा यार, तू चला जा भाई, जा ना। चला जा? हाँ। काहे भाई? मन नाहीं कहा यार, चला जा तू। अब भौजी से का कह के आया है? कहा कि जात है मछरी मारे, और यहाँ आके बहकावता है। नाही भाई, हम अकेले न जावत है तो। अरे यार, वो बहाना रहा, बुलाए ही, आ जाए मुआ अपने। बुलाए है? हाँ। अरे यार, अइस जिन करा यार, हम अकेले घामे में जाई तब। अरे चला जा यार, बुलाए है, समझा करा कुछ बात। हमें लियाओ, तू न जाब, हमें दिमाग खुरपी दे। चलता ही कतौ देखब कछुआ कछुआ। तब यार हम अकेले यार, मैं अरे जा यार, कमलेश भैया, चला जा, जा ना। जा। और सुनो, एक बात बताई, सँझौ तुम्हें पिया दे, देखा भौजी से नहीं बताया। पियबो पक्का? हाँ, एक शीशी पियाओ। ना पियाबो तो हम बताओ दे। नहीं, नहीं, जा, जा, बता। का जानी कहाँ गए, अबे तक अउबे ना की, का बताई सरवा। इतना टाइम हो गया, आवे खोए आवा, नहीं हम चली। ये सरवा काटल बटे, ऐसे दिमाग खराब हो गया, पता ना कहाँ चली गई। अब तो ना बाटे, अबे तक पगली कहाँ रह गई, पता नहीं कहाँ रह गई, दिमाग खराब होता। लगत आवत, आई गई, आई गई। का हो? का हो करेजा? कहाँ रहो? अभी कितना देर कइ देहु यार, तू दिमाग खराब कइ देहु। अभी का बात हो? कब बैठा रहा का? 1 घंटा से हम बैठे, हमार दिमाग, हम जात रहे, जना आई गयो। ई का पहरे है, धोती? धोती है, और का है? का धोती पहले? का बात है, धोती पहले, धोती मनई पहरे थे ना। अरे, निक नाहीं लागत है। अरे, तुमने दे मिले एक बहाना रहा, ये धोती पाए चला है पहन के। उनका पैंट पर मेहरारू जान जाए कि मछरी मारे जाता है, तो ना कि पैंट पहन जाता है, ये धोती लपेट ले है। जान नहीं, ठीक कहा था। हे, चला, केहू आ गया तो वहाँ गड़बड़ा गया। चला। चला। आओ अंदर, हाँ, यही अंदर में चलता ना। हाँ, तो चल, तू कहाँ है? चला, आओ। आओ। बस, ये बैठे। अरे, अरे। अरे, गिरा दी हमें। मत कर, छोड़ा, अब के बहुत जाए तब। चला जल्दी, भाग जल्दी। चल, भाग, भाग। चलो, बिहान फिर मिलो, ठीक बा? ए, सुनता हो, खनवा होई गयो हो, तो लइके आवा। ये चकसवा में चलता ही बैठे। 1 घंटा के सरवा बीत के समय, एक मछरी नहीं आई बा, एक गुजरी फंसबो के, वो नहीं यार, ये दिमाग खराब चलता है। खनवा पानी हो, लइके आवा। ए दीदी। का भरे जुटिए, ई तोरे का होई गे? कैसे रोवत है? अरे, अरे। अरे, करे बिना बियाहे तोर किसन पेटवा फुलावत? हाँ? ए दीदी, का बताए दीदी? का भा बताओ, रोज ही बताओ पहले, का भा बताओ बे? हमसे कहत नाहीं मानत दीदी। अरे बताउबे तबहिन हम जानब। अब कैसे बताए दीदी? अरे बताओ पगली रे। तोहरे जवान है, एक दिन जात रहे मछरी मारे, वही बुलाए के बतियाए लगन, एकरे बाद दीदी। चुप रह, चुप रह। अरे गाड़ू जात रहन मछरी मारे, और ई दशा फांदे रहन, आवाज ताई छिनका आज हम। रोजिन, रोजिन, रोजिन रे। आवे न दे गाड़ू थमनसी आज इनका हम बताई से। आवे दे। रोजिन, रोजिन, ओका हम नदी गाड़ी बुलावत है, फोन करत है, देखिए, हाँ। हेलो, जहाँ हो बहुत जल्दी चला आवा। का? नाहीं चला आवा, कॉलोनी पास करे वाले आए, बहुत जल्दी आवा। जाना? बहुत जल्दी आवा। रोजिन आवत है नदी गाड़ू, नहीं आज हम बताई थे। रोजिन, जाने जुटिए, रोजिन आवे थे। अरे, यही कहाँ को मनई थे, दिखाता ही नहीं है। कॉलोनी वाले आए हैं, कतौ दिखाते ही नहीं है। अरे, जो जुटिया है रे, बाप रे बाप। एकर अड़वक दवाई लेके हम वहीं जंगले में खड़ा ही, हमरे घरे चली आए। लागत कुल भांडा फूटी गए। मेहरारू कुल हमरे बताए थे साहब, अब का करी हम? अब का, अब तो भागे ही पड़े हमें घर छोड़ के। ना हमार मेहरारू हमें जिए ही नहीं दे। बाप रे। पोल खुल गई कुल। भागब ऐसे। ए दीदी, दीदी आवा, आई है ना दीदी, वो भागा बहन। ए दीदी, ए नजर गुलाटी कहाँ भागा जाता? आवा तो आवा, जोनी पेट्रोल दे आएगा, का करी, ए नजर गुलाटी। हरामजादी, ए नजर वही आवाज गुलाटी कहाँ भागा जाता है, वो भी भागी है चला।